बहिनी, हमरे सब हूड़ करे बाटी तोहरे खेतवा महिया, आए बाटी धान कटावे, और तोहर मर्द ही ऐसे बैठा है खेते महिया ताकत है, यह मेर में हुआ हूड़ नाई होते बहिनी। अरे ये चटकीला काकी, काव कही तूसे, तब हनवे से निहुरे निहुरे धनवा काटित बाटे हम। हमरे कमरिया में 75 जगह ही दर्द होत बाटे। अरे तनी सा 2 मिनट बैठ गएन बाटे, तो कवन बगत कई दिहन बा? तोहरे खेतवा में जाबे तू 2 मिनट ना बैठू, लेट जाई चटकीला बहिनी, लेट जाई, सोई जाई खेतवा महिया। लेकिन हम्मे तनी सा देर आराम कइ लिए दियो। वाह भैया वाह, तोहर धनवा काटत कहिया 75 जगह ही दर्द होत है। जब धनवा दाई जाई ना, बोरा भर धान उठाई लेबो, लइके पहुंच जाबो दुकानी पर, तब तोहरे कहूँ नाई दर्द होई। आज धनवा काटत के दर्द होत बा। मोटका बहिनी, यह मेर हूड़ हूड़ नाई होत है, जान पाई बाटे। अरे तोहरे खेते में कटावे आए बाटी, तोहरे घर ही वाले नाई काटत है जब, तो हमरे से काव काटा जाई? हाँ? ए कलुआ के बप्पा, अरे काहे कहीं एकदम से अति कई दिए बाटे हो? काहे अति कई दिए हो? अरे काटत बाटे धनवा, काटो सुतारे, नाई उठ के चला जाओ घरे आपन। काहे नाव गिनावत हो खेतवा महिया कि हम हो गए बाटी खेते में धान काटे? अब्बे तोहरी अम्मा आई है ना, वही लागे बवाल करिए यही खेतवा महिया, कितना धान कटा है, कितना नाई कटा है। बैठ के यहीं आराम करो। अरे चला जाई तो हम मोटका घर ही चला जाई, लेकिन का बताई, खेतवा में धनवा नाई काटब ना, तो माई खनवे नाई दे देई घरा। यही के नाते खेतवा महिया बाटी, और सुबह में 6 बजे चला आयन बाटा हम, तोहरे लोग खेते में 8 बजे आयो बाटे, और कहत बाटे कि बनवारी बैठा है। अरे बनवारी आपन संतिया पहले काट चुका है, लेकिन का कही, जमाना ऐसन चलत बाटे कि ए भैया, गुस्सा ना करो, हम रउर लोग के खेतवा में धनवा तैयार बाटे, लेकिन सोचा कि पहले मोटका बहिनी कटाई ले जाए, ओकरे बाद चलिए हमरे लोग के कटाई लिए मोटका बहिनी। यही के बदे हमरे सब आज कटाई बाटे, तो काहे उड़ार करे बाटे एकदम से? आए के कटाई लियो ना, ढंग का काट हुआ धनवा, ओकरे बाद जहाँ मर्जी का तहाँ सो, जहाँ मर्जी का तहाँ बैठो। का कही ससुरा, हूड़ करब ही सबसे बड़ा गुनाह बाटे। 10 दिन कमाए कहिया कहूँ, ओकरे बाद मजूर लगाई लियो, उ ज्यादा बढ़िया है, लेकिन जीवन में हूड़ ना करे कब्बो। अरे ए जेठ जी, कहाँ से बोलत बाटो? कहाँ से बोलत हो कि 10 दिन कमाई लेई? अरे 3 साल से घर ही बैठा हो, कहूँ नाई गयो बाटे बम्बई दिल्ली, ना तो दिल्ली बम्बई का मुँह देखे हो और कहत हो 10 दिन कमाई लेई। अरे ये छोटकी, ई तै कैसे बोलत बाटे रे कि हम 3 साल से नाई गएन बाटे कमाए? हमार मेहरारू आज तक हम्मे नाई बोलिस बाटे कि काहे नाई जाता हो कमाए धमाए, तै कैसे बोलत बाटे? और 3 साल नाई गएन बाटे कमाए ना, तो घर क कमवा के कई दिस बाय? तोहर मर्दा आए के करत है घर क कमवा, हम ही तो देखित भालित है, के करत है और? हाँ जेठ जी, हाँ, देखित बाटे, केस करत बाटे काम, तू केस नाई करत हो। देखित बा, सुबह आए हो खेते महिया, तब से खाली खाल आधा घंटा नाई काटे होबो, बैठा हो खाली खाल करबी पहिया, एकदम से ना, गन्ना उन्ना काट जात है, छुले कहिया कहा तो एकदम से ना तहार गोड़ हाथ पिराए लागत है, और कहा तो कि काम करी था हम घरा, कवन काम कर दिया था, ना भैंस गोरू का पोए पानी काटो, ना और कोनो काम करो, काव कह दिया था हो, तू काव कह दिया था? हाँ? अरे ए मोटका ए, देखत बाटू तहार देवरनिया कौन मेर कहिया बोलत बाटे? अरे तोहरे मर्दे कहिया तोहरे सामने यह मेर के बोलत बा, तू कैसे सुनत बाटू? कैसे सुन सकत हू? आज तक के हम तो केहू कहिया नाई देखन बाटे कि हाँ कौनो मेहरारू अपने मर्दे के बुराई अपने सामने सुन लिए, और तू कैसे सुनत बाटू? हमरे गले तरे ना पानी नाई खसकत बाटे, का बताई अब हम? आय? अरे का बोले जाई हो? काहे बोले जाई? अरे भाई भाई हमेशा लड़त है, कहत है मेहरारू के चलते हमरे घर में बिगाड़ होई गए, तो हमरे दोनों देवरान जेठान बहिन बन के रही थे एक साथे, ना कबो झगड़ा ना कबो कल्ला। और एक बात एका जान लियो, मर्द ओकर कमात है, कमाए कमाए दिया था, तोहरो खर्चा चलत है, हमरो खर्चा चलत बाटे, तो बोलिन दिहिस तो कवन बगत कई दिहिस बाटे, एका बताओ तोहर करतूतिया तो वही मेर बाटे, कमाए जावे तो काहे क्यों कह पावत, और घर कमावा करते हुई तो काहे क्यों बोल पावत, काहे क्यों कहत है? का कही भैया, यह सब बातें सुना तो ऐसा लागत बाटे कि हमार जिंदगी व्यर्थ बाटे। भगवान पता नहीं का करे हम्मे यह धरती पर भेज दिहिन बाटे। जब यह दुख तकलीफ हम्मे देख रहा, ऐसन ऐसन बात सुने के मिलत बाटे, तो का करे भेज दिहिन? ए प्रभु प्रेमानंदी, हम्मे अपने लगे बुलाए लियो। अब यह समाज से, यह घर से, यह धरती से, इन लोगन से हम परेशान हो चुका ही प्रभु। अपने पास बुलाई लेव अपने कुटिया मा, आई के हम तहार सेवा सत्कार करब हुए। लेकिन तो अब हम यह नाई रहा चाहित है, तनिको इज्जते नाई है, का बताई? अरे जाओ, जाओ, जाओ तू, तोहे के रोकत बाटे? ना हम रोकित बा, ना हमार देवरान रोकत बा, ना तहार महतारी रोकी, इहो जान लियो, तहार करतूतिया वही मेर बाटे। अब परेशान ना हुओ, तहार ये दतिया देख के ना भगवानो तोहरे प्रेमानंदियो नाई बोलई है तुहे, इहो समझ लियो। अरे रहाई दियो मोटका बहिनी, काहे ये मेर कहिया बोलत बाटू भैया, कहिया देखत बाटू कौन मेर कहिया मुँह उतर गया बाटे? मने ऐसो के बोलत है अपने मर्दे कहिया, और तहार देवरानी ये मेर कहिया झाड़ दीस बा 2 मिनट के अंदर, तोहे बुरा नाई लाग हो? हमरे मर्दे कहिया ये मेर के बोल दिया ना तो जबान काट ले हम जबान। अरे तो का भवा बहिनी, बोल दीस हमार देवरान हुए, हमरे मर्दे के तो बोलिस बाटे, अपने जेठे के बोलिस है। अरे घर ही में रहा था ना तबे तो बोलिस बाटे, कौनो बाहरे आदमी के तो बोले नाई गई बाटे। अब बोलबे करिस बाटे तो इतना बड़ी दो चार बात बोले दिहिस, तो हमरे लोग का बर्दाश्त करे के चाही कि नाहीं करे के चाही बर्दाश्त? एका बताओ हम्मे। तू ही सोचो बहिनी, 2 घंटा से बैठा बाटे, एतना कायल होइ गया बाटे ये कि धनवा नाहीं कटा सकत है। अरे धनवा कटावे का छोड़ो, अपने सबका खातिर पनिया जाए के ले उते घरा से ना, इहो नाहीं कह सकत है। ऐसे बढ़िया जाए कहिया घर ही बैठे, का करे यहाँ बैठ के आँख सेके, ओकरे बाद नाव गिनावे कि यहाँ खेतवा में धान कटावे गए बाटी हम। बूढ़े चली आवे अपन, यार वार खेत बारी देख लिहे कोना किनारे। कम से कम इनके निहायती करनी पहिया गाँड़ रख के बैठी है तो नहीं, जौन मेरिया बैठा है। अरे ए मोटका बहिनी, तोहरहू घर के लीला अपरंपार बाटे, काव कहे कुछ कहे लायक नाहीं बनत है। आज कहिया कुछ बोलो कहो तो बिहान कहिया चलो तीत बन जाए। ऐसे बढ़िया चुप्पे रहो, धान कटावे आए बाटी, कटाए के चुम्मारे चली जावे। हम एहमे बवाल और परपंचे में फंसे न जावे। वैसे चटकीला गाँव भरे मइहाँ बदनाम बाटी कि हाँ इनके यहाँ झगड़ा लगवावत ही, उनके यहाँ झगड़ा लगवावत बाटी। आज का हम कुछ बोलब, बिहान का हम ही बुरी बन जावे। तोहरे बूढ़ा आए के यहाँ जवन जवन गारी हम मजे की तमाशा। नाहीं, नाहीं दीदी, तू ही बताओ। अच्छा, हमार मर्दा नाहीं कमात है? सबके मर्दा जात है कमाए, सबका खत्ती साड़ी खरीदत है, गहना गुड़िया खरीदत है, और हमार मर्दा नाहीं कमात है, हमें नाहीं कुछ मिलत है, हमें दुख तकलीफ होत है। अरे बहुते दुख तकलीफ होत है, लेकिन हम कैसे कहे जाई, कैसे अपने जियरा का तकलीफिया बतावे जाई? जैसे कहा उहे हमरे मर्द के बारे में बुराई करत है, तो ऐसे बढ़िया हम अपन मुँह ना चुप्पे मार वैसे बंद किए बैठी रही थे, नाहीं कुछ कहे जाई हम केहू से। अरे ये दीदी, काहे इतना टेंशन लेत बाटू? अरे तोहार मर्दा नाहीं कमात है, तो हमार मर्दा तो कमात बाटे। अरे तुहन एकदम महतारी के निहाई समझत हऊ, काहे इतना परेशान होत हऊ? बिहाने रुका, हम फोन लगाए कहित बाटे कि दीदी खातिर कपड़ा लत्ता कुछ खरीदवाई बोर देबो, गहना गुरिया, ओकरे बाद चलो परसों बहना अंसला खरीद के लेके चली आओ, जौन तुहन लेवे का हुए। इतना ना सोचो, इतना ना टेंशन लियो दीदी, जान पाई बाटे। अरे भैया बाबू, एक बात एका जान लियो, हमरे सब लड़का होई, अगर जब कमाए का ना सीख्यो तो घर में तो तनिको इज्जत नाहीं होई, घर में काव बाहरे इज्जत नाहीं होई। एक बात एका अपने दिमाग में बैठाई लियो, यह 2 साल से घरे हम काव बैठ गए बाटे, एकदम एका समझ लियो खुजली वाले कुत्ता से भी ज्यादा हमारी इज्जत नाहीं है, जान पावा गा है। और यह 2 साल पहले हम कमात रहन अच्छा खासा ना, तो का रहा घरा वाले जैसे हमें भगवान बनाए रहिन, लेकिन आज ही हम घर के नौकरों से बदतर बाटी। का बताई, ऐसन जिंदगी से कब्बो कब्बो जियरा कहत हई कि हम एकदम से का हो कही अब। अरे तो एका जान लियो भैया, आज जौन हमरे ऊपर बीतत बाटा ना, हम तोहरे सबसे अपन वाली बताई देत बाय। एका जान लियो, जौने दिन कमाए लायक होई जाओ, वही दिन ही कमाए कहिया आपन कौनो बढ़िया व्यवस्था ढूंढ लियो, नाहीं तो एका समझ लियो, शादी बियाह हुए के बाद अगर जो कमाब छोड़ दियो ना, तो फिर ओकरे बाद ही घर में समझ लियो कि इज्जत खोए दियो तू, इज्जत ना पइबो, इज्जत नाहीं है आदमी का तो ओकर जिए कौनो मतलब नाहीं निकरत है। अब देखो हमार कलाकारी, अब निकरित बा हमहू बम्बई दिल्ली, और ओकरे बाद ही हम कमाई थे इज्जत। ए हाँ, हाँ, देखब तू कितना इज्जत कमाबो, बहुत इज्जत कमात हो तू। 1 साल से कहत बाटे हो कि जाब बम्बई, जाब बम्बई, लेकिन तो गाँव से बाहरो नाहीं जात हो। तो बम्बई जाए के तो बड़ी दूर के बात बाटे। बैठा हो घूर बना, यहो नाहीं सोचत हो कि जाए के पनिये ले आई, इतना चक्कर कहन बाटे। अरे यार, जैसे हम सोची था ना कि आज निकल जाए, बिहान निकल जाए, वैसे हमें घरा का चिंता और टेंशन सतावे लागत है। के देखी भाली, के काव करी? अरे बाहरवा वाला कौनो काम पड़ जात हो, के जात है देखे, हम ही तो करी थे। अब तोहरे सब खेते बाड़ी में देख लिए थो, तो एका मतलब नाहीं है कि कुल कमाई कर लेबो। यह कुल सोच कहिया जियरा नाहीं कहत है कि जाए कहिया कहूँ चला जाई। अरे भैया, ई बतिया तो तू गलत कहत बाटो, जान पायो बाटे। हमरहू घर तो केहू मर्दी मर्दा नाहीं बाटे, का बाहर कमवा नाहीं होत है? होई जात है अपन यहाँ वासना, केहू से ना कहे, बहलाए फुसलाए, लेकिन ई नाहीं होत है कि हाँ, अपन यही बहाना बनाए घर ही बैठा रहो, अपन 2-2.5 साल से कहूँ जाबे ना करो। तब और का मोटका बहिनी, मने बताओ, हमरहू घर में दुइ ठो लड़के बाटे, हमार मर्द अपन कमात है दिल्ली बम्बई रह के, हमरे बूढ़ा बाटी हम ही, और के बाटे हमरे, के है घरे मर्दी मर्दा? खाद भूस लावे खोते कौनो लड़का अपन पकड़ लेइत है, 10, 20, 50 दे देइत है ओका, घर के काम कर देत है। बताओ। सुनो, सुनो, तू जौन भगल बनाए बैठा बाटे कि बाहर कमवा कैसे होई, हम चला जावे तो दूसरे घरा कैसे होत है? आय? दूसरे घरा कैसे होत है? ये का बताओ मने हमें तू, तुहे का लागत है? तू कमाए धमाए नाहीं जात हो, मोटका का तकलीफ नाहीं होत है? अरे मोटका का बहुत तकलीफ होत है, बहुते तकलीफ होत है, लेकिन मोटका बोलत नाहीं है। अब बोले काहे कहिया? अरे यार, टेंशन ना लियो, इतने तुम्हें दुख तकलीफ बाटे हमसे ना, तो बिहाने निकल जाब और दिखाए नाहीं परब 4 साल गाँव महिया। ये का समझ लियो तू, तोहरे सब हमसे इतने परेशान होइ गए हो, उबि गए हो, तो अब देखो हमरो वाली। तो भैया बाबू, एक बात ध्यान रख लियो, अगर कमाबो नाहीं ना तो घर में इज्जत नाहीं होई। तो कमाओ, इतना कमाओ, इतना कमाओ ना कि घर वाले इज्जत करब ना, एकदम से अपने दिमाग में डार लिए, बैठाए लिए, ओका भूले ना कब्बो। जान पावा गया है। तो वीडियो अच्छा लगा हुआ है तो चैनल का सब्सक्राइब जरूर करा जाए और कमेंट करके बतावा जरूर जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।